ललकी दखिनही, बजरिया तो बड़ा बढ़िया लाग बा रे, बड़ा बढ़िया बाजार लाग बाटे। सही कहियो बड़की जिज्जी, आज सनिच्चर हुए ना, नाते सनिच्चरवा के बजरिया बहुत बढ़िया लागत है। सही कहियो दखिनहा, बजरिया तो बड़ा बढ़िया लाग बाटे। जानत हऊ दुनो जनी, वहीं एक ठो किनरवा है, जलेबी लगावत है, जलेबी बहुत बढ़िया। सही बड़की जिज्जी? हाँ हो दखिनहा, तू नाई जानत बाटू, वही जलेबिया लगावत हो खूब किनरवा। तब ललका तुहे का का लियक बाटे? पूछो बजरिया में कौन भाव कौन रेट बाटे। चलो चलो बड़की जिज्जी, हुए मछड़वा से पूछा जा का रेट अलुइया दियत बाटे। का हो मछाड़े भैया, अलुइया का भाव दियत बाटे हो? अलुइया 30 रुपया किलो बा चाची, जानियो कि नाई जानियो? का कह रहे, का कहे दहिजरा के पूत नहीं के, तोर खटिया निकरे, तोर बहिन भाग जाए, दहिजरा के पूत नहीं के, तोर चाची लागी थे। दहिजरू के पूत नहीं के, मने हम इतनी जवान ने बाटे न तुहे चाची लागी बा, दहिजरू के पूत नहीं के, इ तहार मोछिया काट के तोर हथवा में दे दिया कमीना कहू के। अरे चाची लोग गुस्साओ ना तोहरे लोग, हम तो तोहरे लोग के उमरिया देख के जानेन, तोहरे लोग के उमरिया से लागत बा कि तू चाची वाची लागत हऊ। कोढ़िया नहीं के फिर चाची कहे, फिर ते चाची कहे, आपन उमरिया नहीं देखत रे मच्छड़वा, फिर ते चाची के तोर मोछिया पक्का काट देब अबकी। अच्छा अच्छा बहिनी लोग है, काव काव चाही जल्दी से बताओ और जल्दी से तोहरे लोग जाओ। दहिजरू पूत नहीं के बहिनी कहत बाटे, बहिनी ना को, बहिनी तोहरे नजर आइत बा दहिजरा के पूत नहीं के। तोहरे लोग के बहिनी ना कही, तोहरे लोग के चाची ना कही, तोहरे लोग के हम कुछ कहब नाही। तोहरे लोग के जौन सब्जी लेवे को लई लियो, एकरे बाद जल्दी से हमरे दुकानी पर से तोहरे लोग जाओ। अरे दहिजरे पूत नहीं का, तोहरे खिया सब्जी लेबे, दूसरे दुकानी में लेबे, तोहरे खिया नहीं लेबे रे मच्छड़वा। अरे ऐसन ना करो, झगड़ा उगड़ा तो ऐसन आम बात हुए। जौन सब्जी लेवे को लई लो, सबसे सस्ता सब्जी हमरे खिया बा, ना तो पूरे बाजार भर में दौड़ ढरबू, हमसे सस्ता सब्जी केहू देई हुई नाही। हाँ हो जिज्जी, सही कहत बाटे। एकरे खिया अलुइया पियजिया बड़ा सस्ता बाटे। हम तो कुल जगह ही भाव रेट कुल पता कइके तभे एकरे दुकनिया पे आए बाटे ना। अब चुप रहो ललकी, ई हरमीवा दहिजरा के पूत नहीं के हम्मे कैसे कही चाची? अच्छा हमरे भौजी लोग है, ना गुस्साओ दादा, जौन सब्जी चाही जल्दी जल्दी लई लो दादा हमार। अब ते सही कहे मच्छड़वा, मने हमरे लोग चाची दीदी लागत रहे न, पहले भौजी नाई बोल पाए रहे। भागो भैया, सब्जिया तो हम तोहरे ही खिया लेबे, तू भौजी कह दियो हम तो खुश होइ गए न। अच्छा चलो, अब आलू और प्याज के रेट बताओ और जल्दी से तौला बढ़िया दाम कई के। जाओ भौजी, अलुइया 30 रुपया किलो बा और पियजिया 60 रुपया किलो बा। जय किलो कहो, तय किलो तौल दी। जल्दी जल्दी और सामान लई लियो और जाओ घर के अपने, काहे कि देखो मौसम खराब लागत बा। देखो बारिश होए लागी और तोहरे लोग बाझ जाबो। अरे अरे, अलुइया पियजिया दमवा महंग बतावत हो भैया, तनी कम कई के बताओ है। जाओ भौजी, जौन मन कही तौन रेट तू दई दियो। रेटे में तूसे हमार कौनो ना बाझी। जय किलो कहो, तय तय किलो तोहरे लोग के बान्ह दी। हे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी अलुइया पियजिया लई लियो। अहो, जलेबिया आने नाई चलबू? हे बड़की जिज्जी, ललका सही कहत बाटिन, ओकर जलेबिया खतम होई जाई और मौसमो देखो केतना बढ़िया बनाए बा, जलेबी खाए में मजा आई जाई। हाँ भौजी, जल्दी जाओ, काहे कि एकर जलेबिया बहुत फेमस जलेबी बा, नाई तो खतम होई जाई और तोहरे लोग पइबू अइबू नाही। आलू प्याज हम तोहरे लोग के बान्ह देत हन और बान्ह के ही रखे रहब। जाओ तोहरे लोग जलेबी उलेबी खाए आओ, तो आलू और प्याज लइके जाओ। ठीक बाटे भैया, तो सब्जिया बांध के रखे रहो, हम जलेबिया लइके आइत बाटे। ठीक बा भौजी, ठीक बा, तू जाओ जलेबी उलेबी खाए के आओ, हम सब्जी उब्जी तहार कुल पैक कइके रखत बाटेन। तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक। हमारे वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए। धन्यवाद। तो भैया लोग, देखियो भौजी कितना तेज गुस्सा थीन। तो अगर तोह लोग के वीडियो पसंद आए हुए तो वीडियो के कइ दो लाइक और कइ दो शेयर और वीडियो पे कइ दो कमेंट। अगर तोहरे लोग हमरे यूट्यूब चैनल अंजलि कार्टून चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं किए हो